का बताई, हमरो जिंदगी झांट है। रोज मेहरारू पेले रही, "जाओ परदेस, जाओ परदेस।" और केकरे लगे जाई? तमाम व्यवहार लगे फोन किहन, कोई सार फोन नहीं उठावत है। अब सब सोचत है कि बिगाड़ू बुला लियो, हुआँ सत्यार खवाओ, काम धंधा कुछ सीखे नहीं है। एक जने और हैं, उनके लगा लगाई ली, तब देखी का कहत हैं। हेलो, हाँ भैया, का हाल है? अरे हम सोचन है कि हमहू चला आई भैया, कौनो काम धंधा देवाई देते हो। नाई है? अरे कमवई बंद होइ गए पूरे परदेसवा के। दिना भर ये बतुआबो तू। पैंच ना पेलो बाती में। हाँ, दुल्हन हमरे रही। तब 2 महीना बाद का करब हुआँ आए भाई ठंडिया में। ठंडी बिल्कुल घर छोड़ नाई जाब हम। फोनवा रखबो, सुनबो बतिया हमार कि मने। ठीक है भैया, ठीक है, कौनो बात ना है। ठीक। कहाँ बतुआत रहे हो? वो है एक बिला गाँव बगले खोए लगा लगाए रहन कि भैया हमहू का बलाए ले हुए, कुछ करी धरी। तब वो सार कहा था कि कुछ नहीं, काम वाम मत दुनिया कर। भर के लिए काम रहत, खाली तोहरे लिए काम धंधा नाई बाटे यह दुनिया में, समझो? खाली घरे बैठ के यहाँ खटिया कर तूरे कह दियो, और वो जोन दो चार पैसा खत्म हो जाए, बस रह जाबो। तब आखिर कहाँ चला जाई, कहाँ चला जाई इसे अंतौलय? का बतौले? अंतौलय कहाँ चला जाई, ना कौनो रास्ता जानी, बम्बई का, ना लुधियाना का, ना पूना का, यह अपने यहीं रह गए। अपने यहाँ रह गयो, जोन कर्जवा ले बाटो सबका, रोज रोज आज दुआर खाए रहते कि ना सब आया है। अब आवे और चाहे जाए, का करी? हमरे होई तब देबे। खाली ले ले खाए जाना थे, ओकर दिए नहीं जानते हो तू केहू के। वो सब तोहरे वजह से भवा। तो हमरे वजह से भई बा। रोज रोज दुनिया के कहबो, आज बधिया गोश्त चाही, काल मुर्गा गोश्त चाही, परौं भैंसा गोश्त चाही, तब बिगाड़ू कर्जा ना लइहे, तब कहाँ से बिगाड़ू दादा जमा किहा है, लाए लाए खवाई तू है हम रोज। अरे बाप। मने तब ना जाबो कमाए तू? अब यक्को ताल नाई बैठत है। खाली यक मनई बचा है। के? हमरे मौसी के लड़का बा। हाँ, तो लगा कौन है? उ बम्बई रहत है। हाँ। और सेठान है। और शादी ब्याह वही नाई भवा ओके। शादी ब्याह नहीं। हाँ। तो वैसे हमसे कौन लिए दिए एक बात है? बतिया हम कहते कि शादी ब्याह वही नाई भवा है। और बढ़िया लम्बा चौड़ा डील के है। और हतना सारे के नसीब चोख रहा। मौसी के लड़का हो सक गए। हमरो नसीबिया भगवान के जानी कैसे लिखी ना हा, और होके सारे के जानी कैसे लिखी ना हा। तो जला थे तू वसे? अब जलब काहे ना? जलो ना, वह तुम करो, वो मेहनत करी से तो आगे बढ़ा है, तुहू मेहनत करो। हम कम मेहनत किहे हैं? जताता है। रातों दिन धई के रंगते रही थे, कम मेहनत करी थे हम? मगर उसे भगवान का आँख फूटा है, कुछ नहीं, ना दौलत मिला और ना हाथ में कुछ। सून है तुअरो, सून है हमारा। का दिहन भगवान हमें? होगा सारे करोड़पति बना दी। तो घरे बैठे ना आए कुछ हुआ। अरे, वही पोखिया में हमें पैदा कर देते। और वो हरिया है, हमरे वरिया होगा सारे कह दिए चाह रहा। काहे उल्टवासी बतियात हो तू? लगाओ फोन, देखो काम वाम हो तो जाओ, घरे बैठे बैठे ना। विश्वास नाई है हमें कि उ सार बलाई ली, वो है मसीहा है कि हम कमाई थे, हम ही खाली कमाई, और कोई खेत व्यवहारिक बलाई लेबो तो उन्हों सेठाई जाई है। तोहरे घतन हो होई। हाँ। लगाई थे, देखित है। हेलो, जयराम भैया। अरे कहे ना कि भौजी तोहरे कोचे रही ना कि चला जाओ नहीं लगा। तब ना हुआ तो भैया हमहू का ला लियो, चला आई हुआ कुछ करब काम धंधा। घरे चला आयो। कहिया आयो? अच्छा, अच्छा। अरे तब तू आयो, तब इहौ ना कहो कि लाओ बिगाड़ू घरा चला जाई, भौजाई देख ली। जब से गौना दोंगा आवा तू बम्बइये हौ। हाँ, तब आओ देख लियो भैया, बहुत फिट मेहरारू पायन है। हाँ, अरे हम करिया भले रहन, मगर तू दौलत पाए, हम सुघर मेहरारू पायन। हाँ, ठीक है, तब आओ भैया ना। ठीक। का भवा? घर आइ गवा है। घर आइ हाँ। गए? और अब बढ़िया ताल बैठा। कैसन ताल? वही घरे आइ गए। हाँ। और मौसिये खिया खाली बचौ रहा कि नाई कर्जा लिहन है। अच्छा, और कुल तो मामा खिया लिहा हन, फुफ्फा खिया लिहा हन। सब जने रोज फोन खोजे रहते कि हाँ। पैसा दे दो, पैसा तोरे दे दो। भाई से लिहा रहन 15,000। ये तो है। उहो नाहीं दे पाएन, तो अब उनहू काटब सार का। वनहू से लेबो? हाँ। तो देबो कहाँ से तू? सुनो, हम जस बताइब वही हिसाब से तू किहियो। बस। करते तो देखो, जतना वो लइके आई है, पूरा साफ कइ देक है। उखाड़ लेहैं जौन उखाड़े के होई। हमरे हइये काव है? न झोरी में झार, न सराय में डेरा। वो तो हइये। खाए पी के अंदर सोए जाओ, बाहरे कुछ रहते ना है, धन दौलत हइये नहीं, हमार लेहैं का है, घर उजाड़ ले जाइए। खेती बाड़ी हइये नहीं बिस्सा। हाँ। जाओ तब तू फिट हुआ, मेकअप वेकअप कर लिया। लिल्ली घोड़ी का दिखाबो ऐसे। जाओ फिट मेकअप करो। बढ़िया है, का करत हो बप्पा? अरे, है भैंसिया ला है, ना बांधे भैया। तुहूँ वैसे चूतिया आदमी हो, हम कहित है कि भैंस गोरू ना बाँधो भाई, बेच दियो, आराम से बैठ के खाओ। अरे यार, हम नाहीं मानत है का, मना तो का करी? खाई तड़ घर राखे हो ना, तो देखे में भैंस गत देखात ही। अरे, ज्यादा शौक हो जानवर के तो घोड़ा ले आई ना, 100 दिन नस्ल के पालो, नाव हुए हमार चले, तब तरह हम पैसा कमाई थे, तू एक ठो भैंस गोरू बाझा हो। तो घोड़ा दूध दी? दूध के कौन काम है, दूध मोल ले लियो, घोड़ा राखे खाए। हम ना पी पाइबे मोल के दूध, हमरे घर का दूध पैसा हम देब ना। अरे यार, उ क्वालिटी रही जौन घर के दूध में रही। रही। अब सुनो। हाँ। ओ मौसिया का लड़का फोन किहा रही। हो, बकचोदवा? का लेवा? बकचोदवा काहे कहत हो भाई, इतना नीक बात करत है, उ जब मिलावत है तब। दुबई रहन तब हमरे लगे मिलाइस, इतना बढ़िया बतुआत है, पता नहीं कच कर 20,000 देहो हन का हम, कैसे दे दिया भाई? अब दी। दी, दी, दी। हम हुआं रहन तब दिहन ना भाई। पता लाग है, हम बहुत कर्जा खाए। मजबूर रहा, मजबूर रहा, दे दिहन, ओकर कोनो बात ना है। जिंदगी भर मजबूरी नाहीं छोड़ी, उ एक पैसा के काम नाहीं करत है, हिंगी में पानी नाहीं डालत, तो ओका पैसा हम कमाई ना तो जेकरे लिए बुरा होई, होई। हमरे साथे बुरा नाहीं किहिस, रिश्तेदार हुए, मौसी के लड़का हुए, अगर मजबूरी रहा 10-20 हजार दे दिए तो का भाई, न दी तो न दी। अरे भैया जानत हो, बियाहवा किहिस ना तो कहत है हमसे कि यही मेर मेहरारू लाव चाहिए हमें देखाए के। तोहे लड़कवा के बियाहवा ना हुए हमार। अच्छा, ओका कुला बकचोदी ना बतुआओ, फोन किहा रहा, जाए के कोनो काम है। सही जाबो हो? हाँ, जाए के है, जाए के परी, काहे से कि काम होगा ना, वो इमरजेंसी है, थोड़ा जाए के परी। तो चला तो जाओ, लेकिन रात ना रुके ओकरे यहाँ, हमें ओकरे पर तनिक भर भरोसा ना है। अरे घोर के पी लियो, रुक जाब तब। अरे यार, बहुत हरामी है। तू अपन पहले दिमाग सही करवाओ। का दिमाग सही कराई? जब से पैसा हम कमाए लागे, तू सनपाता रहत हो। हम सनपाता ना रहित बिलान दास, पैसवा हम सोची थे बहुत अच्छे तरह खर्च हुए, बहुत अच्छी जगह। अरे तो भाई, उहमें पैसा कहती बलाइस, बात व्यवहार है, रिश्तेदार हो तो चला जा तो का हो? हाँ, तो रात न रुके, जाओ। अब जाई थे, जस ठिकाई जस करब। और एक बेच दियो, हम घर आके बेची थे, बेच दियो, 1000-2000 का, बात खत्म। अब बेची थे, जाओ। अबहीं देखान नाहीं बिलान दसवा। आवत होइहैं भाई, थोड़ा लेट हो यानी मौसिया रोक ना दिहिन हुए। काहे रोकिहैं? अरे मौसिया हमार चाल चलावा जानत है कि बिगाड़ू कितने पानी में है। हाँ, ई सोचिन होए कि पैसा कौड़ी कमाए गवा है, ना होए बिगाड़ू काट दिए। ऐसन कुछो नहीं सोचत होइहैं जैसे कहत हो। और सुनो। का? निकारी आई ऊ, निकारी आई मंगलसूत्र? हाँ, निकारे हैं। हाँ, तब ठीक है। और जैसे अइहैं, हाँ। पानी धानी लाइके दियो, ठीक है? तो पानी तो दियबे करबे। और पीहैं खइहैं, और हम थोड़े देर बाद चला जाबो ऐसे हाल चाल कई के। अब तू अपने हिसाब से मामला डील किहो। कम से कम जवन लइके आवे, कुल लइ लिए। अरे वो तो लइ छोड़े के नाई है कुछ, लास्ट में मोबाइल समेत लइ लियो। मोबाइलिया? हाँ। ठीक बा तब। अरे बौरही, मान ले मोबाइलिया महंगा मोबाइल ले आओ। आवे तो दियबो। आई ना, जब फिर फोन करब। और का? भाभी नमस्ते। भैया जय राम। जय राम, नमस्ते, नमस्ते। बीच में बैठो भैया, ऐसे बैठो। बैठो, ना, वैसे ना ठीक करिए, हाँ? यही किनारे। नहीं। हाँ? बैठो भाई, जैसे हम ते तू, कौन फर्क है मेरे तुम्हारे में? ना, वैसे हम लेडीज के किनारे ना बैठी थे, भले भाभी हुए माँ के समान होती ना। वो जमाना गए जौन भाभी का माँ समान समझल रहे। अच्छा। बैठो, हाँ। पानी वानी ले आई। हाँ, ले आओ पानी। नहीं, दियो पानी का। नहीं, पानी पियो, भौजी तोहार संस्कारी घर के ही। हाँ। और तब हाल चाल? बढ़िया भैया। तो और बताओ मौसी से हाल? मौसी एकदम ठीक ही। और मौसिया? उनहु ठीक ही। और वो सनपत रहे जौन दवाइया कराए हो? हेलो, वो तो दवाइया चलता है। ना, हम पी के अरे, पी लियो। अरे भैया, पी लियो। ना, ना, हम पी के ना जानो कि बिगाड़ू गरीब है, गरीबो घर के पिया जा। तब का? गरीब के बात ना, हम जब पिए हम तब कहाँ पी ली? अच्छा, अच्छा। 3 लीटर सुबेरे से पी चुके हैं, अब पी ली उल्टी हो जाए। तब कि मिठाइया मंगाई? आय? मिठाइया? नाही, मिठाई सिठाई नाही खाबे। अगर उनहु खाली पनिया लेके दौड़ी चली आई। हाँ। हाँ। यह दे फोन करत ही। के हुए? अरे बप्पा हमरे। हेलो। हाँ। नहीं, नहीं, पहुँच गए शाम को। यह दे ही भाभी के और भैया के बीचों बीच में बैठा। ना, वो खुद बैठा है इन्हीं बीच में भाई। ठीक, अच्छा रखो, आई तब। पहुँचे रहे हो? तो और बढ़िया है? और बढ़िया है। अरे, कुछ नंबर उम्बर नाहीं लगाए हो भाभी? असल बात, तबीयत गड़बड़ चलत है ना। और टाइम यही है रहा। तो हम सऊदी से खुद दवाई लाए। कौन दवाई है? ओकर लेबू टनटनाए जाई। हाँ, नहीं, हमें नाहीं कमी है ना। तब कौने चीज में कमी है भाई? तबीयतवा खराब है। अब वो जब तबीयतवा खराब हो जाता है, तब नाहीं मन कहत है। अरे, तो कतरा दिन से खराब है, इहो तो बतिया, मने कई साल हो गए, 4 साल हो ही गए। अरे, तब आव रहे रस्ता में पूछेन कि जाए के घरा, कहते निर्बंसी हवा हियाँ जाबो। कवन सार कही निर्बंसी हवा हम्मे? कही वही चौराहा भाई। के कही थी दादा, ई में कौन आ रहा? चीन्हा तो का? निर्बंसी हवा अगवा है। एक मिनट पूछेन तो कही कि ओके बहिला हियाँ जाबो, बहिला आनी जो। कवन सार ई नाव निकाल दे 72 ठो हमार? अब भाई कहबे करिए, जब लड़के बच्चे ने बाझिन कही है, तुम्हें निर्बंस कही तो है, मने कोनो होई गए 10-20 साल का अब बताओ, भाई। अब ही मने बेचारे 3-4 साल। शादी ब्याह के 3-4 साल नाई पैदा होते लड़के बच्चे, तब ऐसे सब फुसुर फुसुर काहे लागत है? वही कहा दियो, हम लोग से कौन हुआ वो नहीं? चूतिया मनई कहत है। जब हम मेहनत किहा हन और फिट किहा हन पूरा काम, अच्छा। जहिया भगवान का देख होई, जहिया दे, हम होकर ना इतराज है। सब भैया भगवान के भरोसे। हाँ। जहिया भगवान करे खोई, कह दे हैं। अब वो तो उनका मर्जी है। हमरे मर्जी सोई हो। वो तो बात सही। और तो भाभी हाल चाल? बढ़िया, अपन बताओ। तोहरी छोटकी बहिनिया का हाल चाल? ठीक बाटी वनहू, ठीक है कहूँ सब। बियाह हुआ देखी? अबही कहूँ ना देखो, अगे बियाह हुआ है। नहीं, ना देखे हुए तो एक लड़का हम देखे रहे। कहाँ का? हाँ, अकिल कटवा। अच्छा, अच्छा। हाँ, लड़का शराब बेचत है। नहीं, नहीं, तब नहीं। वहाँ हम नहीं करबे। अरे भाई, 12,000 रोज कमात है। वो 12,000 कमाए चाहे 72,000 कमाए, वो शराबी अपनो होई। ना, हाँ? अपना मुँह क्या तक नहीं लगाई। तो बिया तो पिए जरूर होई। नहीं। शराबी पराबी किनारे नहीं जावे दे भैया। तब का? हे, सुनो ई। का? ई भैया का ना? हाँ। बिछा दो खटिया लेटा है। हाँ। और हम जाइते हैं दवाइया ले आता। अच्छा ठीक है, जाओ ले आओ, जाओ, हाँ। जाओ। कितने दवाई हो? हाँ? अब कितने अरे दवाई? जुकाम जुकाम बुखार पकड़े है। और ऐसे सिनवा पर जलन हुआ था। हाँ, जान पड़ता है कुछ धरा है कि लोग बांट हो सिनवा पर यहाँ। भाभी से कड़वाई लियो। बे, चोदी भाभी कड़ी है, वो मने चपक जाई कि बची? मुँह धइ के बस सांस ले लिए, बस सीपीआर दे दिए, सही हो जाबो। अरे भैया, वो कुल किहान। हाँ। ट्राई मारे, मगर ना यार। जाओ, ये जाओ, हाँ। जाओ, नहीं तो तबीयत खराब हो जाई। और हम का नहीं करे खजूरता है। हाँ। हाँ। चला जाबो आज? तब का करी? नहीं भैया। हाँ? का जाबो? आज भैया, रहा। आयो है, आज तुरंत हम जाए थे, जाबो। गोस लेके आए थे। गोस? हाँ। कितका लेबो? बधिया का है। और खाओ ना पियो। तो बधिया के भाई चुस्ता तो चाहिए हमें। चुस्ता ले आइब, कपूरा लाइब, अगवा ला उहो ले आइब, कुल हाँ, फिट करा ले आइब। हाँ। और यही अपन आराम करो, अब्बे हम पूरा व्यवस्था के आई थे ना भैया। हाँ, हाँ। अभी नहीं जानता। अरे हम जानी थे ना। ठीक, ठीक, ठीक। हम तो रात बिरात मार ली थे। हाँ। दोनों जने काटा जाई, काटा अच्छा, जाओ ले आओ। जाओ, जाओ। ठीक है, जाई थे ना। जाओ। हाँ। तब और हाल चाल ठीक बा? और भाभी बढ़िया, अपने बताओ। हमरो ठीक बाटे। अब बम्बई में ठीक से रहत हो? अरे बम्बई में तो हमार खौफ जमा है, पूरा अच्छा। बम्बई, कसम से बताई थे। जहाँ कदम धई दी, ऐसे जैसे पैसा बरसत है। अरे तो ठेके उके कोनो चीज के लिए वो तो ठेकेदार हम ना आए हैं। हाँ। हम ठेकेदार जैसे 50 ठो है बम्बई, अच्छा। सबका मालिक हैं। हाँ, तो एमन कुल में पैसा तो हइये बा दुनिया भर का। तब पैसा कोनो कमी होत है? कमाए ना पावत तोहरो मरद, देखत हो ना। कहाँ कमाए पर, ना काने में, ना कुना में, कुछ भी ना है, देखत हो। एक ठो याद है, पहले 10 रुपए कहूँ ली हो, बाहर तो ई तो होबे करे, अब का करी? तब चूड़ी ताहत ना आटत है। देखो, चूड़ी ना है, ई पहरे हो। ई कौनो दे दिया होई, कौनो गवा होई, पाटन वाटन लाई के, कि ना है? हाँ, दीदी हमरे गई रही ना, तो वहीं लेके आए रही। अच्छा लागत है देखे में हियाँ। तो उहे बताई थे। लेकिन अब वो चीजें जैसे ध्यान दियो। कौन चीज? बोली ताना क्यों ना मारे? अरे तो ध्यान काहे नहीं दे जात? जब ना होत है ना बे, तब का हो, कहाँ जाए कर दे? तब। तो वह चीज है। अच्छा ठीक है, आवे दियो। अब अल्लाह जाए कि तो आवे यहीं हमरे दोनों जने। आवत है जब तक भैया। हाँ, बोल लो तो हम बैठी है ना। भैया। हाँ भौजी। ओ, कहत रहेन ना, उठ के बैठते हो नाहीं? ऐसा लेट के बतुआई दो, बस थक गए ना। ओ, कहत रहेन ना कि बहुत दिन से सोचत रहेन, एक ठो सोने कहिया हार ले करती। अच्छा, यही जौन पहिरा जात है? हाँ, यही जौन पहिना जात है। यही भरे के लेबो कि यही भरे? नाहीं, नाहीं, यहीं तक जौन होत है एक ठो। एक ठो यहियाँ भरे का आवत? हाँ, एक ठो होत है यहाँ तक के। कमरियो में एक ठो पहिरा जात है। हाँ, तो उहे सोचत रहेन, लई ले आइत। लेकिन तोहरे भैया के पैसवे नाहीं रहत कुछ, का अरे, तो पैसा कैसी बात बक दी? हम कहे, हमसे लियो पैसा, लेकिन हम जौन जौन कहे तोका लियाई परी। हाँ, हाँ, बताओ। पैसा ही लेके लियो। हलो, 50,000 है। हाँ। कटई में की माला लियो। हाँ। हाँ, ढोंढ़ी में जाओ छेदाई लियो, ओहू में पहिर लियो कील। हाँ, तो वो तो हम देखे ना, बम्बई में कुल मेहरारू ढोंढ़ी में कील पहिरत ही। तो हमहू पहिन लेबो, कमर में पहिर लियो। निकुना तभी 50,000 में थोड़ी ना कुल आ जाई। तो उ ध्यान में आना दिए भाई। अच्छा, जौन 2-4, 5 लाख, 10 लाख लागी, हाँ। कुल हम दे दिया। तब बढ़िया बात है। हाँ। लेकिन हमार सेवा पानी तनिक करा करियो। तो सेवा पानी तो करबे करबे हम तोहार। और रतिया? का रतिया में? मतलब रतिया में ना सेवा पानी कर। अरे तो उ तो करबे करबे, हाँ। ओकर टेंशन ना लियो। तब ठीक है। अच्छा बोल लो ना, हम आवत ही थोड़े काम हाँ, में। आओ तो उन्हें कह दो जल्दी को लेके आओ। हाँ, ठीक। फोनो मिलाई दियो। पता नहीं कहाँ रह गई, कहे नहा के फिट करके आओ जल्दी। ऐसा तो ना है कुछ मामला मिस्टेक कहाँ गयो? गयो नहीं भी लावे तू? क्या लावे? जौन कहो रहा। जब तू घर का स्थिति जानत हो कि बिगाड़ू के जेबी में 10 रुपया ना है, मुसरी गिरे मर जाए, तब कहाँ से गोस ले आए? चिल्लाओ ना, याद 50,000 रुपया दीन है। हाँ। कही थे कि जा, मतलब कहीं ना कहीं रख लियो। हाँ। और भी 4 लाख और दिए हैं, जेवर 4 लाख? हाँ, जेवर बनवावे खातिर। ओहो, तो कुछ कही तो नहीं रहा? नहीं, कुछ नहीं कहे। और तनी भर कहबे करी तो बर्दाश्त कर लियो। तब कहो, तब बर्दाश्त कर ली। आजिन ले लियो। रतिया भर रही, बहुत अगर रोकब तो रतिया रुक जाई। हाँ। नहीं रुकत उकत ना है कहूँ। नहीं, नहीं, ले लियो। हाँ, आजिन पूरा ले लियो। हाँ। और कह दियो ऐसा है भैया कि अरे भैया कहियो, देवर राजा कहियो कि मोबाइल नाई चलाइत है, मोबाइल नाई है, एक ठो रहा खराब होइ गए, एक ठो भैया तोहरे बचा है, तो मोबाइल दे दे। अपन जाए कहूँ ले लियो। तब। अउ बड़ा आदमी है, कम से कम 1 लाख के फोन लिहा होई। सुनो, हम ऐसन थोड़ी ना जब मुंह खोल के मांगे कि हम दे दियो, वो खुद दिया था, तब का जे मांगे? अच्छा, अपना है? तब का? असल बात भाई, शादी ब्याह नाई भवा है ना, लबलबान है। हाँ, वह तो बतिये हाँ, अब तो सुग्घर तोर चेहरा। हाँ, वह तो अरे, हमारा करम जाग गए, ऐसन मेहरारू पाइ गए, जाओ, हम जाए थे गोस लेके आए थे, अब पट दे बनाए के तब ओका जगाई खाए का, हाँ? कब के गए हैं, अबहीं तक नाई बिलगान के लाओ चली। वो बेचारा आई कहिया, तब से वल्ला बाटे। कि नाई कि जल्दी जाई बनाए चनाई दी हम। कहाँ गए हो? मने इतना देर तुम्हें लागत है आवे? हेलो, ऐसे बताई। आधा किलो लायन है, अब सिलेंडर तो है है। हाँ, बाय तो। अब चट दे बनाओ। बढ़िया चोख बनायु कि बिल्कुल पसंद आइ जाए। हाँ, ठीक बा, वो अकेले बैठा है, जातो नहीं। हम जाए थे ना। हाँ, जाओ, हाँ। बोली बतवाई थे। हाँ। और जब खाना फिट हो जाए, जब तू आयु, ठीक कि चलो खाए लियो, हाँ? हाँ, ठीक, हम बनाई। हमरे इलाका में सारे कितना मिला प्रधानी खड़ा है। का देखत हो भैया? अरे भाई, जेका ई सोए भयो? अब भाई सोए के उठन। अच्छा, अच्छा। कमला उमला का फिर लाए? हाँ, गोथवा बनावत ही भौजी तोहार। आओ, ओहो लायन। लायन है बड़का। तो लाओ, मारी एक पैक ही लाए। नहीं, चलो खाना खाई ले तब मारो। अरे खाना खाए के कब्बो पिया जात है? दुल्हन हमरे सारी बात जानत ही कि हम दारू पीत है। अच्छा। और वहीं पैक बनी, और वहीं खाना खावा जाई। तो कितना लाए हो? आधा किलो ज्यादा हम चिकन खाई। हैं? आधा किलो ज्यादा चिकन हम खाई था। तब खाए लिहो और का? अरे तो लाए हो काम भरे, सबका होई जाई। होई जाई, होई जाई। ना भैया, हाँ, तू पहले बल भर खाए लिहो, तो हमरे लोग खा पियब बाद में। नहीं, साथे, सब साथे बैठ के खावा जाई। वो ठीक है। होई के बाद चलो खाए। हे, ऐसे बैठो। नहीं, बीच में नहीं है, बैठो जो। ओते ही हो। हाँ? आओ, ऐसे आओ। हाँ? का ते खनवा होई गवा है, चलो खाए लो। फिट है? हाँ, फिट है एकदम। अच्छा, अच्छा। लहसुन डाले ही हो? हाँ, कुल डाले हैं। लहसुन तो खड़ा लहसुन 10 ठो डाल देती हूँ। तो वो तो डाल ही जात है। अरे भैया, वो बहुत काम करत है लहसुनवा। फूल आयो है? हम ओका ओ, चुस्तवा के नीचे वाला। हाँ, हाँ, हाँ। आ कपूरवा? कपूरो दुई ठो है। हम भैया कपूरा पहले ले लिया भाई। दोनों ले लिया तू ना। हाँ, हम कपूरा नहीं खाबे। और गर्दनवा कैसे, सिनवा? सिनवा है, यही पुट्ठवा है। तब तो बहुत बढ़िया, बढ़िया हाँ। लाए। असल बात, हम चाहे जब गोस लाई तब अधिया है। कै रुपया किलो दिहिस हो? अब वैसे तो 600 रुपया किलो बधिया गोस है, मगर हम 700 रुपया दे के आए। यही लिए गोसवा ठीक है ना? गोसवा ठीक है। अब हम जब लाई थे, जब कहे थे, "भैया, हमें फिट जगह जो गोस दिहो।" और कपूरा, अउ का कहो, पीछे वाला जौन रहत है? चुस्ता। चुस्ता। ये बतुआ पुट्ठा। यह कुल लाइत है। हम गुआड़ मूड़ी नाहीं लाइत है। भाभी खाती? हाँ। भाभी का तू कपड़वा? हाँ, चुस्तवा दिया भाई। नहीं। हमें नहीं लमका चुस्तवा दिया। नहीं, चुस्ता खइहैं भाई। हाँ। हाँ। तब का? उ चुस्तवा असल बात कूच नाहीं जात है हाली। उ उसे गिजलावा करत। गिजलावा करत है। हाली कटत नाहीं। कटत नाहीं, ओके खाए तरीका पहले खूब कूच लियो 10-15 मिनट, बस लील जाओ खड़ा। रसन। नाहीं, तब उहै दिक्कत परा बाजी खवाए दिहन ना, जौन ले जाए परा दवाई करावे। तो रतिया में जानी गए हो वो। ओका खाए का हुआ? अरे भैया, यही तो छोड़ दिहन हम। अब तू ई बात जानत होई, नाहीं जानत ही। सही बात है। चलो, हाँ। खाना खा ले, ठंडाए देबे, कहबो कि ठंडाए गनी। औ का बनाई है, रोटी? हाँ, उहे बनाए हैं। औ चावल बनाए हैं। अच्छा। हाँ। औ गोथवा है? तब वह तो है ही है। तनी भर बौरही दाल बनाए ले चाही। का? अरे दाल का दाल का करबो दादा, तुम हम दाल छोड़ के नाहीं खाई थे सबके घर। हाँ। हाँ, मम्मा, हम दाल नाहीं छोड़ बस हम। अच्छा। एक चीज भुलाई गवा के ना तो वो तो ठिकाई जात। का? मछरी लेते तो पहले फ्राई के ओका पी लिया जात बैठ के बल भर। अरे तब बताओ तो ले आई हम। बताइबे मछरी में का धरा? का होई गवा? तब अभी अगर जाई मछरी लावे तो हियाँ चराई जाई। हाँ, चलो ना भैया। चलो खाए पी ली। चलो तब आए का आराम करा जाए। हाँ, चलो। चलो। लाओ, बहुत तगड़ा भूख लागे, लाओ बोतलवा खोला दे, एक आध पैक मारी। बैठो, अब बैठो, कलवा बैठो तोर लोगन ना। अरे, काहे परेशान हो, खनवा आवे दियो। बैठो, हम खनवा ले आई, हाँ, ठीक है? बढ़िया नौका प्लेटम लाई। हाँ, ठीक है। हाँ। गिलास में दारू ना पीते, शीशा गिलास चाहिए। फाइबर गिलास लायन है भैया। अच्छा, अच्छा। हाँ, हम गरीब भले हन, तो मगर जैसे नात पूरा फुल्लवा। फुल्लवा हुआ है। तो आज यही पी के हम ओलर जाबे, काहे से घरे सुख से पी ना पाई। हाँ। आज बल भर पी ली और चाहे जौन होई देखा जाए, संभाल ली हो। अरे तू पियो खाओ जान लियो, घरे हो भैया। हम तुम्हें गैर जानन कबो? नहीं। आ? तो बगल आपन बिल्कुल सगा भाई समझन। वो तो जानी। हाँ। बैठो पलथी मार के। अरे गजब होई गवा। का भाई? नीक बन गया और? ओ, वही बना के धई यार, बिलरिया है पूरा खाई ले। अरे वह नहीं बचे। मने दादा हम तब मारत काहे भाई? 700 रुपया किलो गोस लाया, लौड़े मिला दी। गोस के कि तुम्हारे भाभी? अब काहे ना मारी? जान के यार, गिरा आदमी इसना हम रुकबे न करब, जाई थे। मुहारब हमरे नात बात बैठा है, हमार भाई बैठा है। ओहो देखो गोस का होका खवा दिन कुकुर। लाल खा ली कुकुर। बना के धरे खा ली तो खा ली, चुस्तो बचा हो तो ले उठाए कोका खा ली। नहीं हो खाई ली से बिलरिया अरे भैया, मने तू कुकुरे जूठा खाबो हो? ओए खाई ली, चुस्तो में बहुत विटामिन हुआ था। अरे बाप, जूठा कूठा हमरे लोग कब्बो नहीं खाएन। हे, ये काम करो, जाओ दूसर ले आओ तू। तू बैठो, और हम जाई थे चट दे, ताजा बधिया कटाई के, और लाई थे। तो भाई, तू जाओ चाहे ना जाओ, ला पैक दे, हम मारी बैठ के, तब तक बनी वनी खा पाए। असल बात, अब पी लेबो तू कुल, और लाग जाई खाना खाए नहीं पइबो। हाँ, खाना खाए नहीं हम ना, हम ना, जैसे हम तू तीन पैक नाप के दे दियो और अलगे दे दियो। नहीं, हम लिहा आई थे, और गैस सिलेंडर पर खाना बनत है, चट दे खाना हो जाई और जोड़ी चार एक पैक मारा जाई। तो जाओ जरा, देर ना लगाओ यार। हाँ। बर्दाश्त से बाहर। देखो ही। हाँ, ठीक, ठीक है। अच्छा, तब कहत रहे नी कि उ बयनवा जौन कहे रहा, गए ना दई आया ने। तो ठीक है, दे पैसवा उहे कुल तो बहुत दिए के रहा। पैसवा? अब पैसवा तो 50,000 और धरे रहे। हाँ। अब बाकी मोबाइल में अगर गूगल पे चलाओ तो मार दी। हाँ, चलाई थे ना, तब कौन बात है, लो का धई लियो। ला। और हेलो, करा बड़वा लगाई लियो ना, छितराई जाई नोटिया। लाओ, मोबाइल मार दी। ई कवन कबाड़ मोबाइल चलावत हो भाई? एक तो छोट के लड़कियां ना चलावे, लो पटक दी, फूट जाए। अब पटको ना रहाई दी। हाँ, नहीं, तो ये सुनाई ठीक। दे तोहर भैया चलाई है। ना, वो नहीं का ना चलावे। हाँ। हाँ। तो का? आईफोन। तो पैसा हो तो हुए हम पैसा दी थे ना। हाँ, तो दे दियो तो ले लेबे। हाँ, तो हम पैसा लाओ, हम मार दी। मार दियो। ना हो तो इहे वाला दे दियो, अपने वाला नीक लागत मोबाइलिया। तई का इहे पसंद है? हाँ, हमें नीक लागत है। चल ठीक है, तो तई इहे ले ले, जाए लागत दे जाबे। हाँ, ठीक है, दे दियो। पैसा ओकर मार दी थे। लियो, 4,60,000 मार दिहन है। अब तो 1 लाखो होई गवा। हाँ, तो होई गवा। 60,000 दे दे, खाओ पियो, गोस मछरी और खाओ, झुरान हो तू लकड़ी घात। झुरान कहाँ भैया चढ़ लिया थुइया तो नाई ठिकात परत होई ना, कमजोर पड़ जाबो। उल्टवासी बतुआत हो तुहूँ। उल्टवासी? उल्टवासी का बतुआई था? अरे ठीक बा, तब और बढ़िया है? और सब बढ़िया बढ़िया है। अउते होइहैं लइके। ऐसे छुई ली? का वैसी छुई ली? ऐसी। या यहीं छुई ली? वाह, तब तो छू ही ना देते भाभी। नाहीं ठीक परत है। तब ऐसे कमरिया लगा छुई ली। काहे भला भाई एकदम लबलबा रहे हो तब वैसे छुई ली। का भैया छुअत हो? अरे, ये कारण किसे छुई के देखी, इसके रुई घत है कि नाहीं है? अरे, बहुत नरम है। देखी? बहुत नरम है। तब देख ली तनी। हाँ। देखी। हमरो करम फिट रहा। हाँ हो। कहाँ? कि एक ठो मतला नाहीं कहे हैं बुढ़वा? हाँ। कि वाह रे करम, जहाँ टो जहाँ नरम। और ये बताओ, जहाँ हाथ धरो, एकदम जान पड़त है कि मलगज्जवे मिलत है। यहू कुल ना? हाँ, अरे पूरे दइहम भैया। हाँ। ला गोसवा। उ ला। गोसवा वाला तो मिस्टेक पड़ गए। अरे यार, तू गोस लावे गया रहा यार, कि बकचोदी करत हो यार, बता, अमल लाग है चोदी। बतिया तय सुन लियो। असल बात यक्कै बधिया रहा ओकरे पास। और वही में से हम लाए ना छांट बीन के। और कुल बेच ली, दुकनिया बंद करके तो चला। दूसरे बाजार में चला जातो, देख लेते। नहीं, और कहूँ बधिया हमरे ऐसे यक्कै बाजार में। खाली मुर्गा मिली, और मुर्गा तू खाबो नहीं। तू आपन बकरा अपने गाड़ी में खोंच लियो, ठीक है? रिसियाओ ना भैया। आज का जान के आए रहन यार, ना तो बोतल दियो तब से पिए का, ना रिसियाई गए तब काहे मोबाइल ले लिया? दई दियो, का दई दियो, भौजी हो तो हर मने मोबाइल में अरे मुँह में मूत मारा भैया, पर यहाँ रुका, उनके मुँह पर हम रुका रहन पास। सुन लियो बतिया, रिसियाओ ना। रतिया भर रुको और दाल चाउर बनाइ दिए, खाइ लियो और सुबेरे हम तू दाल चावल अपने गाड़ी में खोंच ले, हम नाहीं रुकी हैं बिलान दास। अपने घरे जाई थे, हम बकरा बनवाई थे। ये तरह तरह सोच के आए रहे, लेकिन तू रिश्तेदार नाहीं, झाट निकर के आयो तू। अरे तब रिसियाए ना जाओ भैया। तब रिसियाए ना जाओ तो सही जाबे। नहीं। जोन कहन उहो नाहीं मानियो, तू नाहीं रहो कहन। का? वो खवा ना कुछ ना कुछ। और दुनिया के परपंच पेले हम जाइत अपने घरे। अरे तब नाहीं मिला तब कहाँ से ले आई गुआ? दलिद्दर हो, दलिद्दर रहबो। अच्छा तब जाओ भैया ना, हम हाँ दलिद्दर जाओ। दिखाए ना पड़े हमरे बाहर। हम ना आइबे। हाँ। आओ को तो तू आयो किया। हम काहे बैठे मेहरारू आप? और तू पाए मार कौन परपंच करे हो? दे दो का जो लाओ। काम भला बा तो हो तो बाटे हो। आई भमावा करब, जाओ। ना तो मौसिया 1 रुपया मुँह देखौआ दी ना। हाँ। हाँ, और जब तू परदेस रहे हो तो जान ले मुँह देखौआ दिहन भैया भौजी के अपने। 5 लाख के दिए थे रे मुँह देखौआ। अरे 5 लाख का भैया करोड़ों रुपया दे दिया थे। चूतिया पैसा हाँ। है, नाई गिने तो तारा 5 रुपए बराबर समझी थे, ना अब मुँह में पर कोलगेट कराई दी तोहरे, बस शुद्ध हो जाते हो। अच्छा जाओ। कितना लिख रे? 5, 5.5 लाख। पे कराई हम बोलिया? तब का? और कैसा कितना दी थी रे? 50,000 वही दिनवा दिए रहा, हाँ। 50 आज दिए थे। अब मोबाइलिया तो आईफोन हो रे। आईफोन ना हुआ, आन्हर चोदे तोहर हो। तू कम्मन आई ही, खूब पहाड़ा पढ़ी, का लिखा? ई पोको लिखा तो तू कहा था कि आईफोन हाँ, वही कहा। अरे, असल बात थोड़े पढ़े ना, ना? हाँ, अब तब। पोकौआ का हम दूसर देखात है। तब, अरे सही बात है, ये। अब एक काम करो। का? मौसिया हमरे जानते हो कितना हरामी है। और कहूँ तो ई बात अगर जाए घरे बताइस, तब मौसिया आई है घरे। ना आए, यहाँ तू देख लिया जी हमरे का देख लेबो? का देख लेबो? 5 लाख रुपए ले लिहू, 1 लाख के फोन ले लिहू, का देख लेबो? कुछ नहीं कह पाई है, वो हम जानित बाटे, वो ऐसन ना है, ठीक बाटे? अब यह तो का? यह जुगाड़ है। का? अगर जैसे मौसिया और बिलान दास मान लियो पैसा मोबाइल खती आवे, हाँ। कोनो छोटा रकम तो है नहीं 5 लाख। वो तो अगर अइहे मुहारे कुछ उल्टा सीधा बोली है, हाँ। आए? हाँ तो? तो कह दियो अगर ज्यादा परपंच करबो, तो 76 लगवाए देब तोहरे ऊपर। हिनके जिंदगी झाड़ के दे बिलान दास के 1 मिनट में हम। अरे वो ऐसे नाई करियो। हाँ। चलो खाई लो खाना। गोथवा है ना? तब का? चल चापा जाए बाल भाई। बताओ, एक महीना भय का गाड़ी लाए और पता नहीं का होइगा, स्टार्ट नहीं हुआ। अब भाई घर से लेके आए तो चल के आए रहा। यह का करत हो बप्पा? जा रहन तोहे लगा, ई कहाँ रही? हुए तो रहन, अब ये उते हन। तो फोनवा कहाँ लगा तोहे लगा? फोनवा? हाँ। फोनवा दई दी। के का दई दी? भाभी, नाई रहा उनके फोन। अच्छा, पैसवा का, क्यों भत्थवा पर पैसवा जमा करे रहा इटवा का? पैसो दई दिहन, बहुत जरूरी रहा काम, 5.5 लाख रुपया दई दिहन, दई दे है कब्बो। अरे कब्बो हुआ, ईटा मंगावे के, देखा तो घर बनवावे के, नहीं भरा है, तू अरे कतना तो पगला हो? रिश्तेदारी देखी कि ईटा देखी भाई? मैंने कहा रिश्तेदार हो, तो पेट तार भर दे है। हाँ, भर दे। चल जाके बैठ गाड़ी पे। चल तो उनके सार के लगे हम जाना रहे, तो या तू जाबो तो पहले करबो। चबिया गिराए रहो, तब ना स्टार्ट चला, स्टार्ट कर, तहीं चला, हम ना चला पाइबे का। तो ले, ले, हम ले आवे, कहे ना हो कि हम एक्शन ले दे। एक्शन ना लड़वा ले दी। हाँ, ले दी निकाल, चला ही नहीं पाई। हम्मे तो सुबह मारे डारत है कि यह सपना देखे थे कि वह दे आवत है बिलान दसवा। छोटा रकम नहीं है। अइहे नहीं। अइहे नहीं? जब मने इतना पैसा ले लियो तो अइहे नहीं का? तब अइहे तो कवन मेल सलटाइबे मामले बारे? वो हमरे ऊपर छोड़ दियो, हम कर लेबे, ठीक है? हो देखावत है, हम जाइत है। भागो तू, भागो। बिगाड़ो कहाँ के? कहाँ का बिगड़ुआ? अरे डांटत का है बप्पा, इसमें आराम से काहे बोली? आराम से बोलो। 4.5 लाख रुपया हमारे लड़का का ठग लेन, कहाँ गए हो? हम ना दिन कहूँ गए। हाँ, तो सर काली हो कहा, पटक के मारा। काली हो तो ना कहा, काहे ना कही? इज्जत से बोले हो। मने हमार लड़का शहर से कमाए के आए रहा, 4.5 लाख रुपया मीटर के दाम जमा करे खातिर ओकर दे रहन, ओकर मोबाइल ले लीन। ई का रे? कुछ ना। मार गिर जाबा साहब, तू यही हरामपन पे यहाँ पूरा पैसा तार बिगड़वा लूटी से हम लागत। हाँ, तो का भा दे दीन? कहन के एकरे है ना है, लेकिन तय हमार कहा नहीं मानिस। तो अइहे काहे नहीं भाई, हम उनका भौजी हो तो अइहे हम रही तो पैसवा काहे? 4.5 लाख में लड़का तो काहे ना 2 बीघा कहाँ चला गया? लेबो? दीन है तो लिए ना है। कहाँ दीन है भाई? अब हम का जानी कहाँ दीन है। तो दी सिर्फ अपने मन से? हाँ, तो दीन तो है। ये का रे? पैसवा तो अपने मन से का दी सी कि लूटी से तो का? बताओ, देवा कि नहीं, बताओ। हथवा का लड़का पकड़ा थी तारे? पूछित बा। तो दूर से पूछ, ओकर पकड़ना है। हम ना, नहीं। कौन हिसाब से दिहन लिहन हमें खुद नहीं पता है। हम बता दी, हम FIR कर देब, वरना सार के गाल कटवा डारब उनका। जाओ, जाओ, जौन करो करवा ले, डराइत नहीं केहू कहे, लेकिन दियब नाई। हम जान से नहीं मरवा दियब। अरे हरामी। का हरामी ने? ए, मारा भड़ा से लगा, लगा के हाथ। हाथ लगाओ का तू? हाँ, करोड़पति हन, ठीक है, खरीद ले तोरे सब। घंटापति है वो, तोरे पति हम बहुत देखे हैं। लुटिया रिन काने कहाँ बैठी रही? हाँ, तू लूट ले। भिखमंगी। ते भिखमंगा, हरामी। काहे लूटे मेरे लड़का के? लूटब तो, देखा तो हर अब इलाम नफा तो सही बैठा रहो, काहे चक्कर मकर करत ही? और ज्यादा तो ना देखे ना। मेहरारू, तोरो बियाह होई। हे हरामी, अरे सुन, ज्यादा चिल्लाए भर ना और चला जा हमरे घर से निकर कहीं लागे से। हमें लड़का को पैसा दियो, हम जाए तोरे घर, पेशाब न करे तोरे घर। अरे रहाई तो हमार मोहरा वो करे खातिर ना आया, समझो? तो काहे लड़का को ठगी रे? दियो कर, मांग रे पैसा, मांग बिलान दसवा। हम नाई जानी तो का। वो मांग के देख है, कांग मंगिया भाई। हे न लेके चल ले। जब पैसा दे तो लेके, बिगाड़ लेके पैसा तो लेके चल। पकड़ हाथ में लेके चल। नहीं का तू का? क्या का 76 लगोई बे? तो हम दोनों कहिया। डराई था तो 76 पहिया, हम ऐसा कैसे 76 लगोई? दिमाग खराब बाटे इनके लोगन का। पागल समझे का समझे जो पागल तो जेल करवा दे दोनों जने ना, इज्जत से भाग जाओ हमरे घर से। ए, जतना तो लिही थी ना, उतना हमारा लड़का को दान कर दिया था। चल रे, भाग अकेले। जिंदगी में आकर घरे आओ ना तो खाए ना पड़े। निकल, निकल, जरूरत ना है हमरे घरे। निकल, चल निकल। रह जाबो ऐसा दलित का। हाँ, रह दियो। चलो। तोहरे सब कहिया ना। हाँ। जा। निकला तो कि ना घर? चल ले बिलान दसवा। उठ। ये एकदम से निकलो जा यहाँ से। चल उठ। चल ले बिलान दसवा, चल। चल। भागत के, दहिजर पूत भागत नहीं तो मारब मैं। चल।